अरे, काना कैसे लइका मार करे, शरम वरम ना आवत है, बुढ़ा गे है। कौने घरे खाई रे, मारा बाबा, ये गोजिए गई ना, मुँहे फूट जाए तोहार गरिया। कहाँ जहरवा तोड़िए रे? चल, यही एक आध के तोड़ के ले चले के। चल, तोड़ ले, एक आध के मस्त। एक हमारे टूट गए, चल, चली। एक तोड़े नहीं सकते। ये दू ठो पाई है। ये तीन थे। कैसे कहीं तोड़े के? डंडा तो तोड़ ले, केकरे मामवा तोड़े चले। चली कबूतरी में, कबूतरी में सब रखावत है। चली, चली पी के दादा। नहीं भैया, हम न जाए, बहुते मार गन भैया, हम न जाए। चल, अबे खाना खाए दो ही, एक आध दो तोड़ के आवे की। लेकिन हम ना तोड़ब भैया, तू ही तोड़बा। हाँ, चल, हम ही तोड़ब। हाँ, चल तोड़। हम मजे के लम्बे खड़ा है। यही लगो तई बीने हम तोड़ब। नाही, हम मजे के लम्बे खड़ा रहा भैया, नहीं जावा। हाँ, चल। हाँ, चल। चश्मा कहाँ रखे ही रहा कर, या हो कर। नजरियो कमजोर होइ गयो, का करी, बनवावे के बाटे, लेकिन चल, पैसा होइ जाई तब जाई, एक दाएं आँखी के ऑपरेशन कराई ले, चश्मा कितना लगाई सरवा। ए ऐसवा, लइके आओ गोजिया दे हमरे। दे जाई, जाई आम उम रखाई आई। जो घरे, घरे तै जो, हम जाते ही आम रखावई ना। जो घरे, घरे चला जा दूनो जने, सब जने जा घरे, हम जाते ही आम रखाई के आवत है ना, जा घरे। अरे बब्बा, चप्पलवा कहाँ या है? कहीं ले चली, हमारा सरवा जिंदगी तो बेकार है। चली अब दिन भर आमे के तरे बैठे खोए, आमे के सीजन I गया हुए, अब रखावे खोए, चली रखाई है। अरे ए पतोहू, तनी ऐसे का हम फटाहे कपड़वा पहिने, तनी एक आँख सियाई देना नया होए, तनी इतना दिन से फटाहा पहिने तई बतावा। चला तनी अब कमाई कमाई होत बा, लौनी बिनिया, कटिया बिनिया कुल होत रहा है। पैसा कौड़ी अब ना बा। कहिया से कहत हूँ कि एक सियाई, लेकिन अबहीं तक चला, चला, अब आम उम रखावत हो, आम करे बैठे का सियाई जाए, बनाई जाए। हाँ, तो आम रखवावत हो, गेहूं दबावत हो, कुल बिनवावत हो, तो सियाई तो कम से कम एक एक ही हम पहिने रही थे रोज, हाँ। चला सियाई जाए, मिल जाए। चला ठीक, जात है, हम रखाई देत है, यही भिसवा उसवा तनी देखा, देखत रहो, भैंस गोरू ना खाए, जात है हम वहीं रखाई। अब हमार ड्यूटी दूनो, अब दिन में वहाँ आमे तरे बैठा और रात में भूसा रखावा। हाँ, चला। जात है, अच्छा ना? बुढ़वन के ड्यूटी है। चलो, का करे, बुढ़ाई बेरी अब यही नहीं करे के। चला ठीक है, जात है। का रे, इतना कोयर है, इतना कोयर भरा है, तब नहीं खाती यहाँ। देखा तो इतना भरा। अरे, कहीं धरती आए देखे, ई दे दे हैं जवान फैशन वाला के कहिया के दिल्ली के फैशन है, वो तरवा बाज बाज ही गिर गया। तो हूँ सबके मारब एको गोजी ने, जवन खड़ी है, खाए चाहे इतना कोयर पड़ा हो तब। अरे हमरा जिंदगी बेकार है, ये कतौ आम रखावा, कतौ भैंस रखावा, का बताई। ये देखत के आओ, देख पीछे दादा कतको होए में। अरे सारे बहुत डर लागत है। अबे चल क्यों ना लइका थोड़ा निकले, अब क्यों ना। तोके कहत रहे न के में रहे दादा के खाना खाए अब। करो बाका बाका तो सारी। अरे सारे चिल्लो जिन तोड़ा थी, हाँ। हट सारे के पता नहीं तोड़ते, हट। हट सारे के पता नहीं कैसे मार दिमाग में, हट सारे जे मारे हैं। आई, जुल बेटा। ये खेत दिख बड़का है, समझ गया, हाँ। एक फिर गिर गई। चल, बस, चल, ये भाग चली। ये दू ठी गिर गई। चल, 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 भाग चली। ये लागल बा कौनो अमवा तोड़त हन का थारी। अरे मोरी मैया, धीरे धीरे चली, आज ही गोजी, गोजी मारब कौनो होइहे सारे, आज बहुत मारब ये। ठीक है, ठीक है। कौनो हमके चश्मा कहाँ करी? आज मारब भोसड़ा वाले लोगन के, आज इतना मारब न, जैसे हम गिरे, आज इतना मारब नहीं सकते ना कि आज नहीं सकते, तबीयत खुश कर देब हम। आज मारब बहुत ही। आज मारब, एक सौ जनी मिल गई है, तो आज इतना मारब न, शंकर सबके तबीयत खुश हो गई। ये सारे कवन कवन हैं पीटत इतना तेज अमवा हमार, जैसे पीटत है ना, आज इनहू सबके पीटब, धीरे से पकड़त है आज, ऐसन मारब आज कि उनकर सबके कनवई लाल कहीं नाई। अरे मोरे मैया रे, ई तो बड़ा अत्याचार करे हैं कुल, रुक जा। चुप कर, चुप। अरे दादा, माफ कर दे दादा। अरे, अरे, चुप। अरे, कौने घरे का रे? हाँ, कौने घरे का रे? ए, खड़ा हो रे, खड़ा हो। कौने घरे का रे? के कह रहा आम तोड़े की, हाँ? बोल। के कह रहा रे आम तोड़े की, हाँ? बोलते रे, बोलते रे, हाँ? ये कह रहे दादा। नहीं दादा, हम ना कह रहे। का समझ के आ रहे? का समझ के आ रहे रे, हाँ? आम तोड़े का समझ के आ रहे तुम ना? बोल जल्दी। का समझ के आ रहे? अरे दादा, अरे दादा, गिरवाना हो। दादा बाप लगाए हैं, जवान आए के यहाँ तोड़त है, हाँ? करे, हाँ? करे, करे। अरे दादा, खाना कैसे लइका मार करे, शरम वरम ना आवे, सब बुढ़ा गए है। कौने घरे खाई रे, मारा बाबा, ये गोजिए गए ना, मुँहे फूट जाए तोहर, गरियावत, गरियावत हुआ है। भाग जाओ यहाँ, ऊपर से इन्हन तोड़त है, ऊपर से गिरी। तार तोड़े न। हाँ? देखबू? तू देखबू, हाँ? हाँ? दिखवावा। देखो। देखा रे, देखाओ, अगर निकल जाए आम ना, तो हर मारब हम। ए, इतने तोड़े हैं। हाँ? देख, ई आम ना है रे, ई आम ना है, हाँ? एक के तोड़े से। हाँ, तो एक ही तोड़े से तो यहाँ घास छोड़ा आइबू, तो छोड़ देबू लड़कन के, जाए आम पीटे, हाँ? हाँ, थोड़े छोड़े हैं। हाँ, छोड़े हैं। हमार कौनो घर का नाम थोड़े जाए, हाँ, आज तब, मारा से। हाँ, तब का बोले, अब हाँ, मेहरारून के हम मारे ना चाहे, भाग जाओ यहाँ से। जब तोहार ना है, लड़के फड़के, तो यहाँ का आए हो, हाँ? जाए घास उस ना छोड़े के, हाँ? दूसरे के आए के झगड़ा में टांग अड़ावे आई हो, भाग जा नहीं तोही के एक गोजी मारब। अरे है, आज जा तोड़बा तो ना। नहीं दादा। तोड़बा तो मार के एकदम भाग। अरे सारे जना दादा ज्यादा मारे ना रे। अरे सारे हो मेहररुआ ना रे, बहुत मार रहा है। हाँ सारे, अब नहीं आई तोड़े, सारे चली घरे, अब नहीं आई इतना दुपारी तोड़े। अब जाए और तोड़ा जाए, हम आवा घवाई देबे तोहन सबके। आवा आज, आज तो कमाई मारे है ना, अगर एक दिन आवत जावत करौ लगे तो गोजिए गोजिए इतना मारब तोहर सबके हथवा गोड़वा तोड़ देबे। अरे बप्पा रे बप्पा, इतना बड़ा उन्हन उत्पाती निकले। चलते ही रखाई बैठ के आवत जाए, आवत है आम तोड़े में, आवत जाए। यहीं बैठ के रखाई बाज। बहुत आम तोड़त जात ही। न रहे के नाजायज फायदा उठावत ही।